नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है बहुते ज़्यादा सॉफ्ट केक और ई बहुते कम समय मा बन जात है और ई बिस्किट के केक होत जौन कि आप आसानी से बनाए सकत हो। तो आजकल जब बाजार बंद है तब आप एका अपने घरे बनाओ और सबका खवाओ, सबका बहुते ज़्यादा पसंद आई। तो आप भी ये मेर के बनायो, कमेंट करके बतायो आपका रेसिपी कैस लाग। अगर आपका वीडियो पसंद आई तो लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो ई केक का हम टिफिन मा बनइबे, तो सबसे पहले तो एमा हम तेल लगाए के किनारे रख देबे। तो एका अच्छे से हर तरफ तेल का फैलाए के एका रख दियो। एकरे बाद मा हम हियाँ ले लियन है चार पैकेट बिस्किट। तो ई चॉकलेट वाला बिस्किट आए, जौन क्रीम वाला बिस्किट रहत है, वह वाला हम ले लियन है। आप कौनो भी क्रीम वाला चॉकलेट वाला बिस्किट ले सकत हो। एके साथे इनो हम ले लियन है और दूध है एक कटोरी। सबसे पहले बिस्किट का तोड़ लियो। तो सभी बिस्किट का हम एक कटोरा मा निकाल दिहन है। और यही में से हम दुइ तीन बिस्किट अलग कर लेबे, एका बादी मा काम आई। और बाकी के बिस्किट का हल्का हल्का हम तोड़ देबे। आप चाहो तो एका मिक्सी मा पीस भी सकत हो, लेकिन बहुते आसानी से ही गल जात है, तो यही से हम पीसे नाई है। एकरे बाद मा एमा हम डाल देबे दूध। तो हियाँ हम एक कटोरी दूध लिहन है, तो हम पहले थोड़ा सा दूध डालन है, एका मिलइबे, ओकरे बाद मा बाकी के दूध डइबे। तो एका हम पूरा दूध का एमहन डाल दिहन है, एका अच्छे से हम मिला देबे। तो यहाँ आप देख सकत हो, एकदम अच्छे से हम एका मिला दिहन है। तो यहाँ आप देख सकत हो, एकदम बढ़िया से ही बन के तैयार हो चुका है। तो एमहन हम आखिरी में डाल देबे इनो। इनो का हमेशा आखिरी में डाला जात है। और एकरे बाद में एकरे ऊपर हम डाल देबे एक चम्मच दूध। एकरे सब चीज़ का एकदम अच्छे से मिलाए दो। और इनो डाले के बाद मा एका ज़्यादा नहीं चलावे का रहत है, बस कुछ सेकंड करते एका चलाओ। तो यहाँ आप देख सकत हो, एकदम अच्छे से एका चलाए दिहन है। तो अब जौन एमहन हम तेल लगाए के रखेन ना टिफिन, वही में हम एका डाल देबे। आपके पास अगर केक के टिन होए तो आप ओमहन भी एका बनाए सकत हो। ई केक केवल तीन चीज़ से हम बनाइत है। आप देख सकत हो, एकरे ऊपर हम बिस्किट डाले दीत है, जिससे ई देखे मा और ज़्यादा सुंदर लागी। एकरे बाद मा एका ले चलो, एका आज हम कढ़ाई मा बनाइत है। आप चाहो तो एका कुकर या भगोना भी बनाए सकत हो। तो एका हम कढ़ाई के अंदर रख दिहन है और एका 30 मिनट तक लगातार ऐसे रखा रहेगा। एका ऐसे ढक देबे और आँच का धीमा रखबे। तो धीमी धीमी आँच पर एका पकावे का है। तो एका हम 30 मिनट पकाए लिहन है। अब एका चेक कर लिया जाई। तो एका सावधानी से खोलो, काहे कि ढक्कन बहुत ज़्यादा गरम रहत है। और आप देख सकत हो, केक एकदम अच्छे से फूल चुका है, बहुते बढ़िया से पक के तैयार हो चुका है। एके अंदर कौनो भी चाकू या एमेर हम टूथपिक डाल के देखो तो एकदम साफ निकलत है हर तरफ से, यानी कि एकदम अच्छे से केक पक चुका है। तो एका हम नीचे रख देबे उतार के। तो एका हम संसी से पकड़ के नीचे उतार देबे, काहे कि बहुत ज़्यादा गरम रहत है। और एका नीचे रखे के बाद मा थोड़ी देर के लिए छोड़ दियो, जब ई ठंडा हो जाई तब एका अलग करा जाई। तो केक अच्छे से ठंडा होइ गा है, तो इस तरीके से एकदम एका किनारा का अलग कर दियो। ओकरे बाद मा एके प्लेट के रखो एके ऊपर और ई मेर के उलट दियो, ऊपर से हल्का हल्का इसे दबाए दियो और बस केक निकल चुका है। आप देख सकते हो कितना ज़्यादा बढ़िया बना है, एकदम भी चिपका नहीं रहा, बहुत आसानी से निकल गा और एकदम बढ़िया केक बन के तैयार हो चुका है। या देखो, एकदम बढ़िया से सॉफ्ट और स्पॉन्जी बना है। किनारे किनारे आप जाली देख सकते हो, कितना बढ़िया से जाली आइ गया है। तो ये बहुते बढ़िया केक बन के तैयार है। आप ये मेर के केक अपने घरे जरूर बनाओ, सबका बहुत ज़्यादा पसंद आई। आप देखो कितना ज़्यादा बढ़िया बना है। अगर आपका आज की वीडियो अच्छा लागा है तो वीडियो का लाइक जरूर करो, शेयर करो और साथे साथे चैनल का सब्सक्राइब भी कर दियो। चलो मिला जाए अगले वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद।